मोटकी, तोर पतोहिया कहाँ ही? हम्मे आए दुइ चार दिन तो होइगा है, देखात नाई ही कि कहाँ ही। लेकिन देखानिस नाई कि झिनकनुआ के मेहररुआ कहाँ ही। कहाँ गई रे? नैहरे वैहरे गई का? कहत रहिउ कि अब्बे आई, अब्बे आई, लेकिन देखानिस नाई हम्मे। कौन मेर का पतोह राखत ही दादा कि तोहरे मुट्ठी में नाई ही? हम्मे आए दुइ चार दिन होइगा है, तब से देखानिस नाई है। लेकिन से हमरे नतोहिया पता नाई है कि कहाँ ही, कहेन चली देख आई। लेकिन से जब से आए हैं, तब से ओकर अता पता नाई है कि कहाँ ही। अब्बे आवत ही अम्मा, अभी तो फोनमा आए रहा। गए रही लखनऊ, आ जाती एक्के दिना में, लेकिन से कौनो काम आइ गए तो एक नाते रुक गई। और अब्बे आज आवत हुइहैं। का रे मोटकी, ते पतोहन के घुमावत है, आ? हमहू करत रही तोरे साथे ऐसे। अभी तक तू घर से बाहर नाई निकलत हियो, यह पुरवा से वह पुरवा नाई जात हियो, आ? अब पतोहिया के घुमावत हियो। आ? बताओ, हमरे ना रहे के बाद तू बलबलाए गई हो। जौन पतोह के घुमावत हियो लखनऊ। दादा मन लखनऊ घूमत ही, आज तक हमरे खानदाने में ई कुल नाई चला है कि पतोह घर से बाहर निकले। हाँ। अम्मा हो, जब अपना देख के शादी करो, आपन कहल सुनल देख के शादी करो, तो उ लड़की बस में रहत हिन। अम्मा हो, जब झिनकनू अपने मन से लड़की ढूंढ लिहिन, शादी कइ लिहिन अपने पसंद से, तब कौनो लड़के नाई सुनत हिन अम्मा। लेकिन अम्मा, जीजी बहुत समझाइन ही अपने पतोहिया के कि ऐसन रहे चाही, वैसन रहे चाही, अच्छे से चलो, केहू आवे जाए तो नमस्ते करो, पैर छुओ। लेकिन से अम्मा, एक बतिया नाई मानत ही उ बिटहिनिया, मनबढ़ ही मनबढ़। और अम्मा, ओका केहू के मान के नाई है कि समझाए ले जाए ओका। और हमरे सब गाँव गढ़ी में रहित है ना, जानित है अम्मा। यमहा जिज्जी के कौनो गलती नाई है अम्मा। ई कौन हो रे? ई कौन आए खड़ी ही है? अब अखिया तो जैसे लागत है कि अब बाहरे निकल आई। और ई कुल का पहिने ही रे पिद्दी? हाँ, ई किए हुए रे, किए हुए? ये का, भगा ऐसे, भगा, भगा ऐसे। अरे बाप रे बा, कपड़वा कैसे पहिने ही कि पूरा देखात है। या का ऐसे भगाई दे जल्दी से तो, ई किया हुआ है? अरे अम्मा, ये नहीं तो हुआ तहार नतोहा रानी, जिज्जी का मॉडल वाली पतोहिया। ई कौन मेर नतोहा दादा? आय, एकरे कपड़ा उपड़ा नाई है, ई नंगे पुंगे होई गरी शहर बाजार। जाओ मोटको जाओ, धसियो काहे नाई तू पतोहिया लावे से पहले? अ ते का ऐसन कपड़ा पहिनावत है रे? आय, अउ ऐसन कपड़ा पहिन के गाँव गढ़ी में घूमत ही।